बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। एक समय रहा जब हम अपने घरे रहन बियाहे के पहिले, दिन रात अपने जीजा हरे के साथे घूमत रहन, टहरत रहन, मौज करत रहन, चाट पकौड़ी खात रहन। आज के समय देखा हमार, कोई घास नाई डारत है, कोई पूछे का नाई तैयार है कि तू का करत है, हैं? कुछ ना। बनवा, खा, मांजा, सैता, बूढ़ा के चार झाड़ सुना, नंदी के चार झाड़ सुना। और जब मन बहलियावे को तो एहरी ओहरी झांक के आसपास के पतोहन के परपंच कई के मन बहलियावे। न टीवी, न मोबाइल, कुछ ना हमरे, बहुत थक गए हम। समय समय के बात होत है, हर समय बराबर नाई होत इंसान के। बस एहरिये ओहरिये झांक झांक के आपन दिन काटत यही। का भौजी, का करत यहा हियाँ तू? हुआँ घरा अम्मा हेरत हियाँ खा परसे बिना। देख ले ना, काम एक संदेश आई है। तनिक यहरी झांकत रहन। सुकलाइन चाची और उनके पतोहिया बाजार जात रही। वह देखे आ रहन कवन कपड़ा कस पहिर के जात ही। अस सुख उनके पतोहू का जस हमार सबके कभो जनम मा नाई ना। ना बच्ची, हियाँ कुछ करत ही ना रहन, बस ऐसे मना उबत रहा, अम्मा नहाती रही, तो हम कहें जब तक नहाती जाई, टहरी आई पिछवरवा कोरिया। हियाँ आयन तो खड़ी होइ गयन, उनके सुकलाइन, उनके पतोहिया जात रही, ओका देखत रहन। जींस पहिराए के पतोह लइके जात ही बाजार। हमहू देखेन है भौजी उनका। ले अम्मा आइ गई, अब पिता कोप लाग होए उनके। मतलब तू दू जनी हियाँ बहरे घूमा, हम हुआँ नहाए चौका बैठी कि आवे खाब दिए, खाब दिए। तोहका पठाइन देख आवा भौजी तोहार कहाँ, तो तुहू आए के यहीं अलोप होइ गऊ। ना अम्मा, भौजी कुछ बतावे लाग रही, वह सुनत रहन। भौजी का बताइए, भौजी बस यह दुनिया में पता लगावत रहती, केकरे पतोहू के सुख है, केकरे के नाई है, यह ये दिन भर पता लगावत रहती। और जब केहू का देखिए, वही के बराबरी करे लगिहैं। हम इनका कही थी, केहू के ऊंच कपार दिए के अपन मूड़ ना फोड़ डारे चाहिए। अरे हे अम्मा, तू ना जानती हो, सुकलाइन चाची अपने बिटिया पतोहिया का जींस पहिराए के बाजार लेके जात रही, वह देखत ही रहन हम। चढ़ावे दे कपारे पा, भोगिहैं एक दिन। हमें न बतावा करा, हम न टहराए पाइबे तोहका बाजार, न जींस पहिराए पाइबे। हमारे जो नून रोटी है, वहीं गुजारा कर पाओ तो करो, ना अपने घरे जाओ। तो चला अम्मा, खबवा परसे दी। देखना मम्मी जी, रोड देख के क्रॉस करना। अरे बिटिया, तोहरे रहते हमें चिंता करे के बात यह है, जेकर पतोह हतनी काबिल ही, बाजार करावे, घर के करावे। अब हमहू तो तोहरे लिए करत यही, पढ़ावत लिखावत यही तोका, तोका टीचर बनइबे, यही लिए तो करावत यही कि तू जागरूक रहा, अच्छी पढ़ी लिखी रहबू, समझदारी से आपन घर चलइबू। गउँवा के और पतोहियन तरह हम तोका थोड़ो रखी थी, पहिरे ओढ़े का आजादी दिहे ही, चाहे जवन कपड़ा पहिरा, चाहे जवन खा, जहाँ मर्जी आवा जा, पढ़ा लिखा। और जौने दिन तू नौकरी पाए जायू, वह दिन हमार सब सपना पूर कइ दियो। कैसी बात कर रही हो मम्मी जी? भला तुम हमारे लिए पैसा लगा रही हो, हमारे लिए कर रही हो, तो क्या हम तुम्हारे लिए कुछ करेंगे ही नहीं? ऐसे कैसे सोच लिया आपने? हमारा भी यही काम है कि जब आपने मेरे साथ अच्छा किया है तो हम भी आपके साथ अच्छा ही तो करेंगे। अब हमारे ससुराल वाले इतना पैसा लगा रहे हैं हमारे पीछे, इतना काम कर रहे हैं हमारे लिए, तो हम भी करेंगे। लेकिन मम्मी जी, एक बात कहूँ, इस गांव का माहौल बड़ा गंदा है, इतना घूरती हैं सब ना कि बहुत बुरा लगता है देखने में। वह बात तो बा बच्चा, वह बात यह। अरे पहिले जनतिउ ना, इन्हन बड़ी नजरही हड़ रही यहाँ, देख के नजरियाई दिए। हम यही के ताईं इन्हन का ना अपने दुआरे बोलाई, ना इनके दुआरे जाई। इन्हन बड़ी टोनही यहाँ। देखिए, हमरे तोहरे बीच में अतना प्यार है ना, नजर लगाए दइहैं। यही लिए तो हम इन्हन का बोलाइत ना है अपने घरे। बिल्कुल। आवत ही रहेन तो केहू टटिया मा से, केहू राही मा, केहू झुठाइन बर्तन मांजत यहाँ। घुइर घुइर हमका तुहका लखत यही सब। हाँ, हमहू सोच लेहन कि जाबे यही पर की, सड़की पर की, तोहरे छाती पर धई के गोड़। देखी थी कैसे तोहरे सब रहत हू, जला मरा यही। मम्मी जी, इनका घूरना तो सच में मुझे बहुत बुरा लगता है। जब कभी मैं छत पर मोबाइल लेकर बतलाती रहती हूँ, तो वो जो अपने बगल में पतोह है ललका, वो आके वहीं ड्योढ़ी से ऐसी झुक झुक के झांकती है कि मैं किससे बतला रही हूँ, क्या बतला रही हूँ। जब मैं सहेलियों से अपने काम के लिए बतलाती हूँ, अब बीएड कर रही हूँ मम्मी जी, तो उसमें पढ़ाई का तो पूछना ही पड़ता है ना लोगों से, इसीलिए। अब मैं किसी से बात करती रहूंगी तो ऐसे झांकेगी कि लगेगा पता नहीं मैं किससे बात कर रही हूँ। मुझे बड़ा गुस्सा आता है इसके ऊपर। अरे बच्चा, तू अपने काम पर ध्यान द्या। हाथी अपने चाल चलत है, कुकुर भौंकत रहत है। इनके सबके बाती के, इनके सबके लखै के ना ध्यान द्या। तू सिर्फ सारा पढ़ाई पर अपने फोकस करा, हमार नाव रोशन करा। अब माई बाप हुआँ नाय पढ़ाए पाए, नाय पढ़ाए पाए, हियाँ तोहार सास सभी जिंदा बाय, ससुर जिंदा बाय, हम पढ़इबे लिखइबे तूका। हम चाही थी कि हमारे परिवार में जैसे हमारे एक बिटिया महटराइन होइ गया, वैसे हमार पतोहा होइ जाए। बेटवा हइये है, तो ये सब जरा थी, यही लिए पैसा लगावत यही। और तू हमरे मेहनत के फल द्या, तू अपने पढ़ाई पर ध्यान द्या। पता है मम्मी जी, ये ललका जो मेरी सहेली नहीं आई थी, उसके साथ एक लड़का और आया था, उसके बारे में भी परपंच कर रही थी। कह रही थी कि लड़कों से दोस्ती कर रखी है, लड़कों से। जब एक बात बताओ, कॉलेज में लड़के लड़कियां सब पढ़ते हैं तो सबसे सबका काम लगता है ना, तो उसके लिए परपंच कर रही थी ये। हम सब जानी थी, हमार बिटिया पढ़े जात रही, ये सब जीना दुश्वार कई दिहे रही, समझे ना? ये सब जियब दुश्वार हमरे बिटिया कई दिहे रही। कोई से बात कइले तो ओकरे साथे उल्टा पुल्टा इल्जाम लगाई दे, ब्लेम कई दे। इनके सबका हम जितना जानित बच्चा, तू कुछ ना जानतू। हमरे सब तो काने में तेल डारी लेहे रहन। आखिरकार हमार बिटिया सफल होइ गे, तब सब जनी लड्डू खाए आई ही। हम यह चाही थी कि हमार पतोह सफल होइ जाए और हम लड्डू बाँटी। चलो मम्मी जी, छोड़ो इन लोगों की बातें, जब जो होगा जब देखा जाएगा। एक दिन जब सफलता मिलेगी ना, ये सारी लोग परपंच भूल जाएंगी। वही मैं भी सोच रही हूँ कि करने दो परपंच, कितना और करेंगी मेरा परपंच ये, मैं भी नहीं ध्यान देती हूँ। एक बात बताओ मम्मी जी, क्या क्या खरीदोगी? मैं पैसे खर्च करूंगी आज। अरे कुछु ना बच्चा, बरवा करिया तो कइन देहे रहू हो, मेहंदी तो अब लेक जरूरत यहाँ ना। यह आईब्रो बनवा के फेशियल कराए दू, गोलगप्पा, टिक्की, चाउमीन ले लू, खाए लीन जाए, और घर के साग सब्जी ले लीन जाए। तुमका जौन जींस टॉप लेक हो एक आठ ठी ले लिहू, क्रीम पाउडर ले लिहू, अपने ताए हमरे ताए यह सब लिए का है। और हम कही थी तू पैसा काहे के लगउबू, हम देबे ना पैसवा, हम चलती काहे कही, तू हमका अपने महतारी से कम ना समझा, हम तुका सब देवइबे। नहीं नहीं मम्मी जी, आज मैं खर्च करूंगी और आप देखना कि जब मैं नौकरी करने लगूंगी ना तो आपको कितना ज्यादा आपके लिए करूंगी मैं। जो कहोगी उससे पहले वो चीज पहुंच जाएगी आपके पास। वो तो हमें पता है बच्चा, जब इतना हम तोहरे लिए करत ही तो तुहू हमरे लिए कुछ तो करबे करबू। भैया हो, अब हम जात ही खरीदारी करे। आगे हमार पतुआ महटराइन बने और गाँव वाले कैसे जरिहैं, ओका अगले भी पार्ट में हम देखउबे। वीडियो यहीं पर आज खत्म करत ही, काल आपके लिए उ भाग आए। तो पूरा वीडियो देखा जाए, वीडियो कैसा लगा कमेंट जरूर करिहैं।